यार, एक मेहरारू लिया आई है, काम न धंधा करावे के, हम साला खटत खटत मर जात ही एकदम ही। यह देख। का हो? का हो? चलबा ना का? कोरे बलबा। का देखात हो का? का देखात, देखत है बाला त चलबा ना। कहाँ चला गया? काहे रे, राखी बांध आज तोहका मालूम बा? राखी बांधे के? नहीं, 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 अरे चलाई पड़त, बड़ी टेंट फेंट से आई गया वो। हाँ, हाँ, नहीं। ओहो। ओहो, का करता? चला जल्दी बाला, जल्दी चले बा। लगैबू तब चलब। हम लगाए बगैर ना, इतना साल बच के आए हैं। अरे हे, देखा पापा परी के देखा हो। हुस्न परी भाई है। अरे ला है, ऐसे करते। हमरा वैसे बड़वा हो जात, हम वैसे करी। तू मेहरारू बनबा का? हाँ? काहे? हम ना बन सके? हाँ? तू कुल बन जाबा। हम जाबो अपना बिना काम के है। काहे ना चलबा? अरे कमवा के करे? चलाया। चला भाई, मेहरारू जौन कहे वही करे के पड़े। का खुसुर फुसुर करत है भीतर ही? का खुसुर फुसुर करत है? अच्छा। हम कहा थे मेहरारू जितना कहे ओका करे के पड़े। करबा ना, हम। चला। का कहे? कुछ ना, चलबा। चलबा। ज्यादा बड़ बड़ ना। ला, ला, ला। का बच्ची? उठ गया का? ए, दा राजू नहीं तो एकदम हमरे मुँह के एकदम बजावत है, पागल है, ओगल है, का सोए न देवे केहू के, हाँ? देखा, का है? उठा, उठा, गिरवाया, कुछ बने का? कुछ बने का? अरे बने न पगला, देखा था नहन्नी हमारे से आधा रुकी बाटे सर, इहे जोड़वाओ एक बार, ये फिर ई कुल बड़ा खर्चा बा, जानत है, तोहे ना समझ में आवत। कहा थे, फुआ आवत है? हाँ, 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 फुआ आवत है तोहार। खर्चा उर्चा करबा? काव खर्चा करी रे, काव खर्चा करी? तोना के दिमाग उमाग बातन के, काव खर्चा करी? एक तो ऊपर सीटा गिरवा, पैसे इतना चला गए, तोना की बताओ, काव खर्चा करी, बताओ। कुछ ना किया तो कसम गजवा पियाई देता है। गांजा? हाँ। पागल हो गया है का? गांजा जान के पियत है? हाँ। राजा पियत है, हम राजा तो रहो, हम तो भिखारी है, पगला हुआ देख, ईंटा सीटा दूसरे के चोरा चोरा लिया है गिराए। सोचा तो हमार घर बन जाए इतना बड़ा बड़ा। हाँ। जा, कुल छोड़ तब। ए, तंबाकू खियाई दा, हुक्का। हुक्का? अरे भैया, हुक्का तो उ सारे चोर लोग पियत हैं। पागल ओगल है का? ई कुल हम कुछ करबै नाहीं करी। नशापत्ति एकदम छोड़ दे बच्ची, एकदम छोड़ दे। बड़ा हमरे हैं ना कुछ कट गया था कुल मजे के। हाँ। हम कुल ना छोड़ी। हाँ, एक चीज खातिर उहो छोड़ दे। जा, कुल छोड़ा तब तू। बस सिर्फ सुरत खियावा। ए यार, चूतिया उतिया है का? तोका 10 दाईं बताई हम, हाँ? देख, ई तीनों के रीजन जान का हो? राजा पिए गांजा, तमाकू पिए चोर, सुरती खाए वाले चूतिए, थूके चारी ओर। ई ना देख, कुल हम तीनों छोड़ दे सारे के। अब जानते, पैसे जुटावे चक्कर में बाटी, घर बनवावे। हमार बिटिया आवे वाली बे। और रक्षाबंधन हो, आज हमरे लड्डू लेके हम खा ले, हमार बच्चियो खा ले, हमरे बच्चे के इनमें तागा बनी ही। मजा आया आज, आज मजा आया। देखा, हमार हुआ है पगला सारो कर, ओकरे संग करा देंगे। फूफा, फुआ आई तब तो मजा आए। कैसन तोका मजा आए रे? कैसन तोका मजा आए? ए, मजा ना आया मैं। ना तो देखा, हमरे घरे दुआरे आया ना, बहुत हिसाब से आया। यहाँ तोहरे बाप के खजाना ना हवे कि केहू के उल्टा पुल्टा बोल के चले जाबे, हैं? गंदी शब्द हम ना बोलते। ना है तो कैसे कहथन मजा आवे, कैसे मजा आवे तोरे? हैं? ऐसे? मजा ना, मजा ना आए बच्ची, हम ओकर इतना बड़ा से इतना बड़ा बहुत सही पाले हैं। ए, कब्बे से ही पगलवाए हैं, जइहीं नैहरे। भैया कोरी जाए को ना, तब तो टेंट पेंट होइ जइहीं। नहीं, टेंट पेंट ना हो, ऐसे चली का? और का? अच्छा। मिठाई ले जाथन दुकानी का खरीदे, तू मत ले जा होता। हम वहाँ कहबो तो वो रख लेबै। रख लेबो, ऐसे रख लेबो। हाँ। एक ले जाता हूँ, ऊपर से रख। ले चलते उतने बहुत बा, ज्यादा बोला जिन टपर टपर। देखे हन कब हम मिठाई तोहार भाई? नहीं, तो देखे हन। तब देखा तो दे आई। चलो ना तो भाई वो मिठाई क्यों रख लेबै? चला पहुँच गए। बड़ा निकट चलत बा। हम चली। अरे कहाँ जाबा? चली। जा भाई, जब ना मन बजा। अब ना जाबे, अब ना जाबे। अरे, आ गया तू सब? अरे, आ गया। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। आप आए तो है। हाँ। फूफा नमस्ते। हाँ, हाँ। का लाल? एकदम बढ़िया और बा। नमस्ते भैया। ए, ए, ए भाई, तू जा, तोरे घर में जा। अबे ना जाबे। काहे के? नहीं, निकला जा। अरे, तो हमारा इज्जत होए। अरे, उधर, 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 उधर। उतर के। गोड़वा के धरे? देखा, देखा, देख ले, देख ले बेटे। गोड़ धरब हम? ये संस्कार सिखाया हो। खुश रहो, खुश। बाबा, पहुंचो ना। गोड़े वाला के पहुंचो। खुश रहो, खुश रहो। ऐसे कहा धरे, धरे के पकड़ा। खुश रहो, खुश रहो। कैसा है? जैसे देखात है। कैसे, जैसे देखात है। चले वाले में आवन कौनो दिक्कत तो कहाँ नहीं है? तनिको ना, तोहार बिटिया बहुत बढ़िया है, परेशान के हैं। इधर आओ। बाबू रास्ते भर अपना होता बोलत बकर बकर चला है, बकर अपना रास्ते भर करत के लिए चला। करब ने? भाई हो, काहे कर मिठाई ले में देर होइ गई यार। अरे। हाँ, भाऊ। हाँ, कैसे हमको काहे के पकड़ पकड़ करता रहे, हमरे बिटिया मुड़ो खात काहे पकड़ पकड़ ना, हाँ। महंगा वाला मिठाई लेके आई हैं। कितना महंगा बा? बहुत। बताई दे। का बताई देबा? बहुत महंगा बा, ओकर कुल छोड़ा, हम समझ लेबे। अरे, 200-300 रुपये किलो वाला। हाँ, ये 200-300 रुपये किलो वाला। अरे, कौन वाला मिठाई है? हम ना बताए, वो कब खाए के बाद पता चले। ए बच्ची, जो हमारी बच्ची बुला ली, भेज दे, कह दे, भेज दे, जो कह दे। हाँ, तो दीदी यार, जो जल्दी। अब तैयार, तैयार, तैयार जिन, तैयार जिन, जो निकल। सारे का दिन का, ई कब्बे से अगोरत रहा, तो हमार पुआ, हम मिठाई, ओहो। हाँ, हाँ, तो देवे न करा। बैठो, बैठो, बैठ। पानी वानी मंगाई दे? पानी वानी ना, जल्दी बनावा, बहाने ले हम जाब घरे ले जाई के। अरे नाही, आज हमरे बिट्टी रोके, रोके बा, हम एक रोका। नाही, रोके, रोके नाही। तू रुकबा। के रुके? तू। नाही, वहाँ भैंस गोरू घरे है। कहा था, रुक जाता ना। नाही, हम ना रुकब। इतना दिन बाद आए हैं, कम से कम अपने ससुरारी देख लो, अगर हमार सब कैसन हाल हुआ, हमार सब कैसे बीतत फोन करत है। अरे फोन तो फोन आवत है रे। फोन तो बिटिया ले फोन करत है रे। हाँ। हाल चाल लेइत है रे। बस उतने बहुत बा। अरे एक दिन हमार सेवा पानी तो कर दे रुक के। सेवा पानी करावे खातिर जब इतना कहा था, रुक जाता ना। हाँ। हम ना रुकब। तू राम जात है नहीं। नहीं, नहीं। जाबा। हमार पियो के कटोर लुंड हो जाबे, टेढ़ा जाए, तहु जिंदो। हम दारू पीते? हाँ, पीता ना? पिए थे ना बेटी? हाँ, पिए थे। हाँ, भाई, पिए थे, पिए थे। जरूरी बात बताओ, मार पट्टा सब भाई। ए, यहाँ हमारे आगे, हमारे हाँ, हाँ, बाप के सामने तो बोलबे ही करबू, सीना चौड़ा करके। बोलब ना। हमरे बिटिया के धमकी देबा मारे, उमार मार में टूट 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 जाबे। बोल ना बाप, बिटिया बोल ना। राखी, राखी बनवावे हमरे बच्ची के। चल। तो इधर आओ। का है? बाप सामने जौन टफर टफर जुबान चलावत है ने। नहीं, टफर टफर खटर खटर पड़े अब है। अच्छा, मरबा? अच्छा। तोर बाप डराई जब का? नहीं, डराबा ना। नहीं, तो का डराई, तोर बाप डराई जब। चलू घरे से। हाँ, कुछ ना। कुछ ना हुआ, मिठाई लिया रे, ज्यादा महंगा हो गया। हाँ। पैसा छोड़ दे रहे 10 रुपये ने। पैसा को दो, ऐसे से 10 रुपये। ई, ना, ना, हाँ, बैठे, बैठे। बैठ, बैठ, बैठ। गाड़ी आके कहते भैया, नहीं, हमारे हाँ, हाँ। गाँव देखा था, ठीक है। पीस का? तब का पीबे करत हैं। बैठो, बैठो, बैठो। का पिए थे? अरे यार, कुछ ना, बैठ। ये बच्ची रे, आए है ना, आज रुक के जाना। हम रुकब ना। काहे के? का बाबू? अरे! ननका आया। आ गया, आ गया। दीदी, दीदी। नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। कहाँ रहा इतना देर तक? अरे बाबू भेजा। कहाँ रहा? हम खटी त हमें पूछबे ना। हाँ। ज्यादा चबर चबर जुबान जिन चलाओ। तो हर 24 घंटा मेरे बिट्टी अरे साहब नमस्ते। अरे नमस्ते। और यार ननका बगले बैठ यार। बैठ, बैठ, बैठ। हे, हे बच्ची, दीदी तो हम मिठाई लिया ही मजे के। मजे के? हाँ। पानी वानी पिया कि नहीं आए? नहीं, पानी वानी ना पिया, इन्हें भाग समय ना आए बाटे, पानी वानी पिया, चला जल्दी कर। बांध है, बांध। इन्हें को रोक बच्ची, आज इन्हें को रोक ना। अरे, आज रहता ना। अरे रुक, आज रुका तो हम मुर्गा खी, मुर्गा। Leg piece, leg piece. नहीं, हैं? हाथ एक पीस खिला। हाँ, ना, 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 ना। लेग पीस, मुर्गा के लेग पीस खिया। हाथ जा लेके आवा ना, तब रुकब हम। तो हम जा रहे, कम से कम 1.5 किलो ले आए। हम, अरे तो, हाँ, आज मजे के दिन के बाद आए हैं, तू खावा पीवा, हमार बेटी खा ले। बेटी खाबे? जा लेके आवा, लेकिन देर मत की। हाँ, अपने बिटिया से पूछा था। अरे तू से ना पूछे है। का तो से पूछी का? हाँ, ए बेटी, हम ही रहे, ई जाए के इतना कोशिश करें ना, जिन जाए। हाँ। ही रहे। जल्दी ये आए, लेकिन। हम जल्दी आवत है। ए बाबू, ए, उसी जाए कोयर ना आई है। हाँ। दिखात ना तोरे। का लगा, गोड़ सड़क गए। बैठा रहा। जा कोयरो डाल देते, उसे हम हाँ, हाँ, बाजारे। इनका सब जा जिन रहा। यही दे देता नहीं, घर मत भरा दियो। अरे राम रे। बाऊ दिमाग को हाफ हन का। भैया बहनी बकवा का तई हाफ हन। कुछ नहीं भाई जी, कुछ नहीं। बान्हा जल्दी कर। बाबू का आवाज दे, गहन। बाऊ खतम बनवाई बे। मुर्गा नहीं है। हाँ तो आवाज देने। हाँ, हाँ। बाऊ खतम बनवाई बे रखिए। नहीं, अपने बनवाए। तो बनवावा ने। हाँ, बांध दीदी, बांध। हाँ, बनवावा। हे, खोल ओल जिन, एक्कै मिठइया बा। अच्छा, हटा। हाँ, हटा, हटा। है वो बैठा है मैं? हाँ, वही बैठा है। मिठाइया एक्कै लिया है, वही चक्कर में लखत रहे। है, जल्दी हथवा बढ़ाऊ तू ने। तोहका ज्यादा जल्दी लागब का? जाना थोड़ा रही नहीं पाइब तोरे बिना ने। नाही, बहुत ज्यादा चपर चपर करत है। बोल ले भाई, सामने हो तो अभी बोलिए नहीं करत तोहार। खाता होता ना का भैया, इतना दुबराई गया है? हमसे तो ना पूछ तू एक कौदाई। खाता ना का दिन भर? हाँ, खिएबे करा तू। खाए का करिए, गाय भैंस करे रहा था। ए भाई, हमें पूछबे नहीं करती खाना, तो ओका कन कैसे पूछ लेता है। खाता ना का? लख जिन, नागिन की न्याय। तो ही काटम। ला भैया खा। अरे सर। कहाँ रखा था? 300 के एक पीस दे है ना, 300 के। है खाता नहीं यार, हला खा। तू कहाँ गांड फाटा था, है? का लखा था, खा। बाबू खातिर। तू अपने पाए गया ने? बाबू जाए भाड़ में। पनीर लिया यार? नहीं। खाली मिठाई खान तेज रात है। ले आवा चाहत रहा। हाँ, पानियो लेके आई तोहका खातिर हम। अच्छा। पानी जो लिया रे। अलग धरा है। यार, तोहार दीदी बहुत हरामी है। हट, सारे नहीं के। गए हम पानी आए। है ना, चाहिए का? हटा, बाबू के देबे का? भाई, हम और सोचे रहे लड्डू मिल, छेना मिल जाए, उनमें से तू ही खा लिया यार। लावा ये पानी। एक अकल फेंक दे। पानी? हाँ, पहले तू पिए, पहले तू पिए। धो लिए? हाँ। हाँ, पी ले, पी ले। हाँ, मैं लिया। अरे, राही, हमरे गुस्सा लागत है, तोर साथे कतौ ना जाए। बोलबे? बोलबे। हाँ, ज्यादा तू बोलत हो। ये तो पानी मत आई। ये समझाओ अपने दीदी के। पिए तू पहले। हाँ, पिए तो ही भाई। पी भैया। ये तो मेरा कबो पाए मुंह नहीं। पोछ दे। हाँ, चाप दे। मुंह पोछत रहे। मिठाई खा लिए? हाँ। राखी बनवा लिए? हाँ। चला। ए, चला। कहाँ चला? कैसे कहाँ चले? जहाँ से आए वहीं चले। बाबू जान मुर्गा ने। मुर्गा आवे दो ने। हाँ, तब रहा। रुक जाता ना। हम ना रुकब। बाबू आ जाए तब जाए। गुस्सा लागत तोरे ऊपर। का गुस्सा लागत? कह गए बाबू गए ना मुर्गा नहीं। हे भाई, थोड़ा उधर ये चले। उधर ये रहा रे। हाँ। मुंह उधर करे। मिठाई में ना खियाई पियाऊ। मिठाई खाबा बा। अयो, कुल खियाई जो हुरके। तू नहीं खाया? खियाऊ है? डिब्बा छोड़ लिए बता था, खाबे नहीं डिब्बा हमारे मुँहे फेंकू है। अच्छा। ला चलते। बाबू काय दिए होता है? तो बाबू आवत है ने? 1.5 किलो आने गया भाई, कैसे एडजस्ट होए? एडजस्ट कर, तू खा, तोहार बाबू खा, चल रे, चल। अरे, 1.5 किलो कैसे खाई? बाबू, बाबू, जैसे कहीं छोड़ तौलवाई सकत हन, जैसे खरीद सकत हन, वैसे खाई ने। देख भाई, हम तोरे दीदी के बिना रह नहीं पाई। अच्छा। हाँ, समझा कर। हाँ। हम जात हई। पहले बताओ ज्यादा। पहले बताई देते ही ने। लेकिन अरे यार, 1.5 किलो आवत बा। तोहका तो यार 1.5 किलो चक्कर लगा बाटे। अब मैं कहीं छोड़ दिया राजू। हाँ, तो वही समझे, हमसे चलत हई। कह दिया जीजा चला गए, उनका जरूरी कोनो काम रहा। कौन जरूरी काम बा? ना बतावे लाए रहा है। अरे बताए दे। नहीं, ना बतावे लाए रहा है। का बताए बाबू साहब? बाबू बता दी, जरूरी काम रहा। जरूरी काम रहा। काम रहा। हाँ, चल रे। रुक जाता ना कहीं। तू जहाँ जहाँ लिया गए हो, तहाँ तहाँ रुका है हम। अच्छा, तोरे कहे ना रुकी रे का? तोरे कहे पे ना रुकी रे का? अच्छा। समझाओ भाई। अबे तू कहा हमार जरूरी काम बा, तो तू जा ना। तोरे दीदियो के जरूरी काम है, बिना हमरा उनकर ना हो सकते कोनो काम। अच्छा। हाँ, ऐसन काम है, दोनों जने के जरूरत पड़त हमें। अच्छा। हाँ। बाबू का दिए होता भाई। अब ओका तो यार 1.5 किलो चक्कर में लगा बाटा तू। बहुत चले। लगी। रुक जाता है इतना, जब गिड़गिड़ात है, रुक जाता है ना। नहीं, इतना नहीं रोज रोज आवत हम ना रुकब। जा तो का जाइए। हाँ, हम जाते हैं हमारे। जाते भैया, उनके बिना रह नहीं पाए हम। ठीक, ठीक, चला, आराम से आओ। हाँ। हाँ। जाते भैया, उनके बिना रह नहीं पाए। दांत अब जिन बाबा, ठीक बा, चला आज से। तो रोज जरूरी जाना काम है। हमरे बिना ना रही तो चला करा जहाँ चली। बैठे। बाबू वही बोलबो करे जो अपने मन के करा था ना। ए जीजा, 1.5 किलो। इतना यार, 1.5 किलो चक्कर कब मरता है? कैसे ले लिए भाई? अरे कैसे खत्म हुए राजू? पता है? अरे यार, पड़ोसी में बांट दिए ने। अच्छा, पैसा लगाए के लेके आए, बांट दे पड़ोसी में। दे है का कमाई? बहुत रहता है बाप पैसे। अच्छा। ये ना समझते हैं। पैसा लगा के दे देना दिया तुम्हारा। दे देता। दे देता हूँ। दे दे, दे दे, दीदी का दे दे। ये है का मांगता कहीं के? मांगता कहीं क्या था, दे हाँ? जीजे से पैसा मांग गया था? नहीं तब का? पैसे वैसे ना, जा यार। मांगता ही भाई है पूरे। लेकिन 1.5 किलो। तू यार बाउंस कह दिए गन। चला ठीक भाई। चला है बताई था। का बताइए? पहले रोकी तब तो का बताई। कैसन रोका था, फिर चलबा का? हाँ, हाँ, उतर तनी। फिर चलबा का? उतर, ये खड़ी हो। का बा? यही बात करते, फिर अब कत्ता में जावे तो कल जाए के। ते अब रोका है कि चलबा हम सची? हाँ, चलबा, मुँहे बनाए हो। मुँहे बनाए हो। तू ना बनाए, कितना बिदा रोका है? मूड़ जी सड़का हमार। का करबा? जुबान ज्यादा चला, तू घर खमचा सही हो जाबू। अच्छा, खमचा बा तुम आओ बता। अब आए ही हम छोड़ देबे रस्तोई में। छोड़ देबा तो हम फिर ये चल जाब घरे। हाँ, तो भाई घरे ताव देबे करबू। तब का? हाँ। ओका घरे तो आराम चर्बी निकाली थे। अच्छा। हाँ। बहुत ज्यादा बड़बड़ ना बोला, ठीक बा? बोल। जीजा 1.5 किलो मंगवा के मारे परेशान करवा दे। बाबू से का बताए? भैया, अरे। ए, ले, जो कह दे बिट्टी के बनाई दे मुर्गा, कह दे तहीं बनावा, आज तोरे हाथे खाबे, जो। जब बनवावा? 1.5 किलो। हाँ, 1.5 किलो, 1.5 किलो। जब उसे कहा, कह जाते मसाला वसाला लिया, कुल यहीं बाटे, कह दे वो बनवाए, आज एक बार दे, जा। अरे बाबू, गए न सा घरे। का कहते? घरे गए न सा। घरे गए? तो का, तोरे ऊपर जिम्मेदारी छोड़ कर कि ओकर जाए जिन दे। अरे बहुत इतना दिनक बाद आ रहे हैं। बहुत, बहुत रोके कहा था कि जरूरी काम बा। कौन जरूरी काम रहा उन्हन की? पता नहीं, नहीं पता नहीं, कहन कह दिए, बहुत जरूरी काम रहा। कौन जरूरी काम रहा? पता नहीं बाबू, बहुत जरूरी काम रहा। सबसे बड़ी बात ये बा, एक मिठाई ले आए रहन। का? का? एक मिठाई ले आए रहन। हाँ, अरे कौने तराजू ओकर नापे रहन रही एक मिठाई? हाँ? 300 रुपये किलो बताए रहन हमसे। 300 रुपये किलो, एक रहा मिठाई, 10 रहा हुए, एक हमें भी न लियो। अरे, एक ही रहा हमें राजू। एक के? हाँ। कैसे न करे? पता नहीं कैसे। 300 रुपये के मतलब आधा किलो, 1 किलो होए। ते हमें लगत खा लेगे ना, ते खा लेगे। अरे हमसे झूठ बोलबे। झूठ नहीं बोल रही बाबू। कौन लिया? कौन लिया? एक ही रहा, मैंने एक ही रहा। एक ही रहा? हाँ। अरे कौन मीठा लिया रहा जवन एक रहा 300 के? अरे एक ही रहा, हमको हाथ रे, आधा बाबू खातिर दे दिया, जबरी की आइडिया राजू। मुँह में? हाँ। कल यार हैं तबे सराय हम्मा ही लागत भाग गए। देखा हमार बिटियो ना सोच हमरे बारे में तनिको। अब का बताए? बाबू कैसे रहत है? ए बच्ची, दुन गाड़ी भाड़ में जाए। ले तय बनावा, तय बनाओ 1.5 किलो। जो बनाओ मसाला उसाला कुल तेल ओल। अरे 1.5 किलो कैसे खत्म होए? अरे कैसे ना खत्म हो यार? हम आधा किलो तो हमारी खा ले जाबे, अब दो तीन मिला गाँव को बुलाई ले। जो। हाँ। रोटी बढ़ाए जिन, रोटी बढ़ाए जिन, दो रोटी बनाए खाली, एक खाओ खत्म। एक खाओ तो, हाँ, और 2-4 बाकी सब ग्राम हमारे। हाँ? हाँ, हाँ, ते खा, ते खा, ते खा, जो, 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 आज एक बार जो, जे खाए, ओका बुला लेके तो काम करे, जो, जा, जा, जा। ठीक बा। इन्हन के कहे रुक जा, कि तनी खाए ओए ले तब जाई। लेकिन सारे काहे भाग गए, कहा था ना हमार काम बा कम। उमर हो गई वो ना, तब कौन बात नहीं, छोड़ा। बनाई ना बच्चे, हम आवत है जाने, तई जाते हम बाजारे, चाय वाय पी के आवत है, तई मुर्गा बनाओ। और दुई तीन मिलक बोला ले काम करा ले, तब खाई न, अकेले न खाए देब केहू सारन के। जो तई बनाओ। बतावा, हाय राम, हाय राम, हाय राम, ई कैसन दुनिया बा हो? केहू को रोकबा त अपने मन, मारे। चलिए भैया, चाय पी ले हम कम से कम।